के ऊपर से। कबूतर बोले कबूतरी से, हाँ कबूतरी से, मुझे देख ले छत के ऊपर से, हाँ मुझे देख ले छत के ऊपर से। अरे तू काहे रिसियान पहर बैठी है पेड़वा पइया? तू आइके चुन लिया, आज तुहे का हुई गवा है? ई जौन बहिनी उजरकी कबूतरिया है ना, एका हम बहुत मुहाइत है, अपने साथे साथे राखित है, जहाँ जाइत है तहाँ लइके जाइत है, मतलब जान जाओ उठत बैठत ही हमरे साथे रहत है। लेकिन आज एका पता नहीं का हुई गया है कि वही पेड़वा बैठी है, उतरते नहीं है कि लाओ चुन लेई हमहू। अरे आइ जाओ, चुन लियो, ना तो कौआ तुहा सबका चुने ना आते हैं जो कहूँ आइ जइहैं तो। अरे बहिनी, जौन वहू घरा देखात है, वहीं हमारे एक जनी पटीदारिन रहत हैं चटकीला, वो कौआ जियाए हैं बहिनी, कौआ। जैसे हम दनवा छोड़ित है ना, तैसे वो अपने कौअन कहिया छोड़ देथिन और कुल आए के हमरे इन्हें कबूतरन कहिया भगाए देत है और अपना चुन के चला जात है। अरे बहिनी, जैसे चटकीला दीदा क चप्पर है ना, वैसे कुल उनका कौओ है, आए के लपटियाए जाते कुल क्वां क्वां कई के, डरातो ना है तनिको। आय रे मोरी मैया रे मैया, आइ गे कुल भगवती गाड़े कौआ वै, चटकीला भतार काटो छोड़ दिहिन अपने कौवन कइहाँ। बस अघाई गयो नानी, वही पेड़ पइहाँ बैठी रहो रिसियान, अब तो चुन भयू तू। आज इन्हें भगवती गाड़न कइहाँ चुने तो ना दियब, चाहे जौन होइ जाए। अब्बे आज इन्हें बताइत है हम, मार के भगाइन दियब। रहा तू सब जौन क्वां क्वां लगाए हो। हुर, हुर, भाग, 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 भाग। हुर, हुर, भाग, भाग, भाग। भगवती गाड़न के भाग, इसे भाग। वो देखो बहिनी, हमरे कबूतरवा कहिया मारत है। लियो, ये कुल तो इतना डरपुअक है कि भर से भाग लिहिन, है नहीं तो इन्हें की सामना करी। अरे हे, हे, देखो हमरे ओका छुआ ना, ना तो तुहे बहुत मारब। हो देखो बहिनी, हो देखो, ये कुल ओहू हमरे भगाए दिहिन। हुर, हुर, हुर। हो देखो बहिनी, कुल का भगाए दिहिन हमरे कबूतरन कइहाँ, है नहीं तो कुल का जिए ना देते ये कुल। रही जाओ, अब्बे डंडा लइके तुहा सबका हम बताइत है। भाग्यो कि नाहीं भाग्यो? आय? भाग्यो कि नाहीं भाग्यो? हुर, हुर। ये हमार रमवा, कौआ तो हमें मुड़वा बैठ गयो दादा। रहि जा भगवती गाड़ू, आ तुहे हम छोड़ब ना। आ तू चाहे जहाँ जाबो, बिना मारे तुहे ना छोड़ब। ई जून होई गवल कि अबहीं हमरे कल्लुआ के बप्पा देखाए नाहीं परे। काव कही बहिनी, यह मर्दे से तो हम अतना परेशान होई गयन है ना कि तुसे सबसे कुछ बताए नाहीं सकित है। रात दिन बहिनी दारू पी पी के, दारू पी पी के ना एकदम से हम्मे कचुआए दिहिन है। यह हमार मना कहत है बहिनी कि घरा दुआरवा छोड़ छाड़ के ना हम कहूँ भाग जाई। अरे बहिनी, हमार तो दिमागवे नाहीं काम करत है कि हम काव करी और काव ना करी। बस बहिनी, दिमागवा में खाली एक्कै बात आवत है कि यहीं से हम कहूँ चली जाई, ओकरे बाद में चाहे जहाँ चली जाई, चाहे कौनो देश दुनिया में चली जाई, चाहे कट मर जाई और चाहे अपने नैहरे चली जाई, बस खाली हम यहीं से डोल जाई। अरे बहिनी, ये खाली दारू पहिया उतारू होइ गए है, रात दिन वह दारू, रात दिन वह दारू। जान पड़त है कि इनके जिंदगी में यहाँ दारू के सिवा और कुछ हइये नाहीं है। बहिनी, यह कौनो जिंदगी हुआ जौन हम जीत है? ना तो खाए के सुतारे ठिकाना है, ना रहे ठिकाना है। और तो सब छोड़ो बहिनी, आज हम कई साल से यह एक साड़ी पहिरित है, हमरे देह पे एक ठो यह लत्ता झूलत है। देखी तो बहिनी, गाँव मेहरुआ इतना सुन्नर सुन्नर साड़ी पहिरत हैं बदल बदल के, लेकिन हमें तो रोजी नाहीं है कि कब्बो हमहू बदल पाई एक्को साड़ी, हैं? नाहीं तो लेकिन का मेर बदली, जब वह भगवती गाड़ू अपना खातिर नाहीं लइके होते कब्बो कपड़ा, तो हमें ताई काव लाइके दे? एक ठो मेर छोट के लड़का है, वहू के लाइके नाहीं देते हैं। अरे वह एक ठो ब्याह में शेरवानी पहिरे रहे, तब से वह पहिरे है, आज तक नाहीं निकारे। Oh, no, no. रहि जाओ हैया काटे, रहि जाओ। जो तू हमें मुँह बैठ के गयो है ना, अब तहार हम बताइत है। लागत है बहिनी बड़की जिज्जी कुछ दौरी हईन, का जनी का होई गवा है, नाहीं तो का जी का मारे के लपटियान है वह। भगवती गाड़ू नहीं के लाठी डंडा छोड़ो, आ तुहे यही से हम दाग देबै, छोड़ब ना, तू हमें बहुत कचुआयो। अरे का भवा बड़की जिज्जी, केका दागे दिए थियू? अरे बने इन्हीं कुल का चटकीला के कौवन कइहाँ रखाए हैं ना, जैसे हम दाना छोड़े थे अपने कबूतरन ताई, तैसे वो छोड़ देती ना अपने घर से भतार काटो। आज इन्हें कुल का हम मारिन डारब। जिज्जी जाए दियो, हाँ, ऐसा पितर पाख चलत है, कौवन कहे नाहीं मारा जाता, के जाने पितर है हुआ अपने घर का है। नाहीं बहिनी, ये कुल हमें मुड़े बैठ के गए हैं, बताओ ले हाल हम का करी, केका बताई, के हमें ताई रोए? ई कुल कुछ ना होत बड़की जिज्जी, जाए दियो, हाँ? तू अंधविश्वास में अब बाझी है, का जनी का। अब ऐसा ही पितर पख चलत है, मारो वारो ना, जाए दियो। वाले वैसे उड़ी उगावा, हाँ? कहाँ तू मार पैबो का? जाए दियो, कोनो बात नाहीं है। लेकिन ई बताओ रे, तू हियाँ काव करत रही हो, खड़ी होके लाल टमाटर भए रही एकदम से? देखत हूँ बड़की जिज्जी, अबहीं तक नाहीं कल्लुआ के बप्पा आए। अरे काव कहत हू रे झिनकी, एटीएम होई गवा, अबहीं छोटकनू अइबे नाहीं किहिन। अरे नाहीं आए बड़की जिज्जी, तब्बे तो हम अतना परेशान हयन। अरे मोरी मैया रे मैया, अतना अतना देर होई जात है और छोटकनू बहरवे रहि जात है। अरे बड़की जिज्जी, उनका आज के नाहीं है, रोज के दसाई है, तू का जानो? अरे बहिनी झिनका, तू कवन मेर झेलत है छोटकनू कइहाँ? का बताई बड़की जिज्जी, कि तो हमहिन जानित है, कि तो हमार जियरे जानत है कि कवन मेर उन्हें हम झेलित है। अरे बहिनी, छोटकनू तो मारिन अपन जिंदगी रद्द कइ लिहिन यही दारू के पीछे। अरे बड़की जिज्जी, आपन तो रद्द किहे है, उन्हीं साथे साथे हमरो सबके जिंदगी रद्द है। हमरे दुइ ठो लड़के बेगाना भए है उन्हीं जाती। अरे हाँ हमार बहिनी, ई तो सही बतिया है। दुइ ठो लड़के देखत केस मारा मारा फिरत है उनके भगवती गाड़ू के जाती। हमार तो यह मना कहत है बड़की जिज्जी कि घरा दुआरा कुल छोड़ के चली जाई और रहे फैलहरा आराम से और पिए जतना मन कहे ओतना। अपन अंडा बच्चा घर दुआर सब देखें। अरे बहिनी झिनका, उनके बस का है लड़कन बच्चन और घर दुआर देखे कहिया, हैं? नहीं तो तू जवन मेर कहती है यू। अरे हे झिनकी, हम तो कहित है कि उ दवैया काहे नाई लाई के पियाई देती है, दरुइया छूटे वाली। दारू छूटे वाली दवाई कहाँ मिलत है बड़की जिज्जी? अरे बहिनी, जौन अपने वही चौराहा पहिया बनाए है दुबे डॉक्टर, उन्हीं खिया मिलत है। वैसे दवैया वह धरे नाई रहते हैं कि निस्तुकी वह धरे रहे, लेकिन जब कहबो ना तो मंगाए दे, कहूँ अलग से मंगवावत है। हे बहिनी हे, केहू से बतायो ना, जब छोटकनों का फायदा कइ दे ना, ठिकाए जइहे, तब केहू से बतायो। अरे भक्ति बड़की जिज्जी, का करे हम पहले जाबे गोहार मचावे हैं, नहीं तो। हे बड़की जिज्जी, ई बताओ कि दवैया पियाए देबे तो हमरे कलुआ के बप्पा छोड़ देहे दरुइया? हाँ रे झिनकी, देखत नाई रे तो बड़े जने कतना पियत रहे, पी के धुत भय रहत रहे, इधर उधर परा रहत रहे, नाली वाली मइहाँ उठा उठा ले ले आवत रहे, कतना हमें मारत पीटत रहे, वही दवैया पियान छोड़ दिहिन। अरे हाँ, हाँ, बड़की जिज्जी, देखित है कि यह बीचन मइहाँ बड़े जने अब नाई पीते हैं, नहीं तो कतना बिगड़ा रहे पी पी के। हे बड़की जिज्जी हे, लेकिन ई दवैया तो बहुत महंग देत हुइहाँ डॉक्टर। अरे नाई रे झिनकी, ज्यादा महंग नाई मिलत बाय। लेकिन बड़की जिज्जी, कुछ तो महंग मिलते हुए। अरे हाँ बहिनी, अब 1000-1200 में तो मिलबे करे। अरे बड़की जिज्जी, इतना रुपया कहाँ है हमरे लगे? खाली 400-500 कुल है, तो कहाँ से हम लाइ पइबे 1000-1200 के? अरे झिनकी, तो एक इलाज और है, बहुत सस्ता इलाज है, वह कई डारो। ऊ का और बड़की जिज्जी? अरे झिनकिया, ऊ एकदम दरुइया खान लागत है, और ओका पीव जइहा गटागट। हाँ, तो बताओ बड़की जिज्जी, कहिया और नियरे। हे झिनकी हे, घोड़ा के मूत कहूँ मिला ना, तो वह लाइ के पियाए दे छोटकनों का यहाँ। जाओ बड़की जिज्जी, तुहू जवन मेर कहत हयू कि जौने से हम और अच्छे के कूटी जाई, हाँ, नाई तो। अरे नाई रे झिनकिया, छोटकनू जानी न पइहे कि का हुए। अरे वही पनिया में तनी तनी मिलाई के दिहू, जानी न पइहे। अरे बड़की जिज्जी, फुरे छूट जाए दरुइया। अरे हाँ रे झिनकी, फुरे छूट जाए। अरे हाँ रे झिनकी, 100% छूट जाए, 100%। अगर ई ना छोड़ दीन तो कहो का तू। अरे वो दारू कहिया हाथ ना लगइहे, पिए तो बड़ी दूर के बात है। अरे बड़की जिज्जी, इतना वो हमें कचवाए दिहा है, इतना कचवाए दिहा है ना कि तू घोड़ा के मूत कहत हो। हमें केउ कहे ना कि कुकुरे मूत पियाए दो ना, तो हम कुकुरे मूत पियाए देई। ठीक है झिनकी, अब हम जाइत है रे, आए, कैसे हमें मुड़ो बैठ गए है कौआ, तो केहू कहे सनेस बताए देई, छेपा ओपक मिट जाए। अब मन में जब अंधविश्वास है ना, तो ओका दूर कर लेई, हैं, नहीं तो मैं निकल का कुछ हो जाए तो नहीं ठीक है। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, जाओ, जाओ, अब बताए दो अम्मा, अम्मा कहिया केहू कहिया, हाँ, तनिका रोए लेहे, बस छेपक मिट जाए। हम थोड़ा देर अगोरबे बड़की जिज्जी, ओकरे बाद वहाँ चली जाबे, हाँ, कब तक यहीं खड़ी रहबे अगोरबे उन्हें। आ जावा हैया काटू, तब उनका हम बताइत है, जो आज पी के आए तब ठीक नाई है। ओ दारू पी के मोर बलमुआ बौराई गईले, हाँ दारू पी के मोर बलमुआ बौराई गईले, बौराई गईले, हाँ बौराई गईले, हाँ दारू पी के मोर बलमुआ बौराई गईले। पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी। पीले पीले ए मोर राजा, पीले पीले ए मोरी जानी। तुहां भगवती माई लूट के लिहा जाए, तो फिर आज बोतल चढ़ाई लिहाओ। आज तो फैसला होइन के रहे कि तो फिर दारू रहे कि तो फिर हम ही रहबे। तो तू ई बताओ कि तुहां ई दारू चाही कि मेहरारू? अरे तई के हुआ रे घुंघटहिया? अरे यह लियो बहिनी, ई हैया काटा हमें चिन्हतो नाई बाय। अरे तहार खटिया निखरे भगवती गाड़ू, हम तहार मेहरारू होई मेहरारू। मेहरारू? ये मेहरारू का हुआ थीन? और क्या का मेहरारू? देखा तू रे चमेलिया, फिर ये छोटकनू चढ़ाए के आए गे। वही तो कही थे कि केस बमचक हुआ था झिनकी से। अरे जाओ छोटकनू, आधी रात के चढ़ाए के आवत हो, फिर मारत हो सबका, टोला मोहल्ला भरन के यहाँ जगाए देता है, नहीं तो जब देखो तब तमाशा करे रहत हो। आई गयो हमार अनारकली। अरे बड़की जीजी, देखत हू, देखत हू, कैसे कहत है, बौराई गए है का ये छोटकनू? अरे छोटकनू, तोहरे आँखी से तोहरा नाई बिलगात है कि तोहार भौजाई हुए? आई यही मेर कहत तू इन्हा, यही में तोरे नशा चढ़ गए है। अरे झूम बराबर झूम शराबी, झूम बराबर झूम शराबी। हाय रे मोरी मैया रे मैया, ई छोटकनू भुइयां में लोटे लागे। हाली से ले चल झिनकी एका बिस्तरा पहिया वाला रो। का बताए बड़की जिज्जी, एकरे हैया काटे के जाती तो हमार जिंदगी रद्द होई के जिंदगी। रोज ऐसा पी के आवत है, रोज यही मेर करत है। अरे का करबो रे, जब यही मेर कई के आवत है, आपन परिवार हुआ तो करे के परबे करे, हाँ नहीं तो। बहिनी हमार तो जिंदगी रद्द होई के जिंदगी, रियागा कई दी ने भगवती गाड़ू छिन्नी पकड़े ही ने। चलो उठाओ छिन्नी गाड़ू हैया काटू, मारो हमार जिंदगी रद्द कई दिहो तू। कवन हुआ रे ताय, आय, कवन हुआ? भाग, भाग ऐसे भाग। देख देखत हू बड़की जिज्जी, देखत हू, ई कौन मेरे कहत है, एका तो हमार छुए नाहीं मन कहत है। अरे बहिनी, ना उठत हुआ तुमसे, त लो हम उठा लेके चली ना, नाहीं तो का करबो जब यही मेर कहे ये, इनके दरुइया बोलत है यही मेर कहे, होश में हइये ना है। नहीं रहे दो बड़की जिज्जी, हम उठा लेबै ना, नाहीं तो। अरे हे कल्लू क बप्पा, उठाओ, चलो बिछौना बोल लो, यही ना लोटो भुइयां में, यहाँ माटी कूटी लाग जाए। छोड़ घोंघटहिया, छोड़, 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 हमें छोड़। छोड़ब ना आज तुहैं हम। चलो, वही बिछौना पे वाला रहो, और फिर ओकरे बाद में जौन तुहैं कहे को तौन कहो। अरे हमार बड़की जिज्जी है, हमार मना कहते जाए कहूँ मर मुराई जाई। ओकरे बाद में ई पा जाए छुट्टी भगवती गाड़ा, पिए फैलारे दारू। काव कहिस तैं, आय, काव कहिस रे? तैं हम्मे छोड़ के जाबे? आय, कहाँ है डंडवा? लाओ, आज वही डंडवा से तुहैं काटे डारित है। आय रे मोरी मैया रे मैया, नशा में एकदम भुच्च भए है, और रिस अतना बड़ी है इनके, केस देखावत है रिस। तो कही तो झिनकी जा भाग जा अपने नैहरे, तू ऐसे मनई के साथे अपन जिंदगी रद्द करत है यू। अरे चमेली जिज्जी, हम काव करी, हमें तो कुछ समझ में नाहीं आवत बाय। तो कही तो कि हियाँ रुकाओ ना, अब चली जाओ अपने नैहरे। हाँ, हाँ, चमेली जिज्जी, आज कौनो खान रतिया बीते, बिहाने हम पछलहरे उठ के चली जाब। काव कहत हो, तैं नैहरे जाबे? आज अब तुहैं मार के हम तूरे डारित है। अरे मोरी मैया रे मैया, मार डारिस हैया काटा। अरे हे छोटकनू हे, कही तो हाथ रोक लियो, नहीं तो बहुत बिगड़ जाए। काव बिगड़ जाए, आय? काव बिगड़ जाए? आज इन्हें हम छोड़ब ना, आज इन्हें खूब अच्छा के कुटबै। ये बहुत धमकी देती हमें नैहरे जाए का है। गोहार लागा हो, मारे डारत है दहिजरक पुतवा। अरे हमार बड़की जिज्जी बचाओ हमें, अब हम का करी? अब चल रे झिनकी, तोहू मारिया का, बहुत होइ गए का उछिन्नी गाड़े का है। अब हम बताइत है, तोरे साथे हन हम सब है। हाँ, हाँ, सब हन साथे, मारे इन्हें जितना मार पाओ। अरे नहीं हमार बड़की जिज्जी, हम ना मार पाइबा, हमरे इतना दम नाहीं है। कुछ करो बड़की जिज्जी, ना तो झिनकी के मार डरिहैं। लागत है अब हमहिन कहाँ कुछ करे के परे। अरे हे बड़की जिज्जी, हे कहाँ भागी जाती है झिनकी कहाँ अकेले छोड़ के? अरे अम्मा बचाओ, का बचाओ, बड़की जिज्जी तो गई दादा, अब हम का करी? छोड़ दे भैया, तुहैं दरुइया ताई तो बोलत ही, कवन तुहैं अन्ना से मैं बोलत ही, आय? बताइबो, काहे ओका एतना मारत हो? तू सब चुप्पे रहो, नहीं तो फिर तू सबका मारब। अरे मोरे रमवा रे रमवा, यस बौराई गयो भैया, तोरे आँखी से सुनाई बिलगात है के छोट है के बड़ा। चुप बुढ़िया। बगल हुआ सब आगे से, बगल हुआ। अरे ई का बड़की जिज्जी, झिनकिया के लेके भगबे है ऐसे का? आगे से हट चमेलिया, हट। अरे दादा रे दादा, ई का कूद पर हमरे ऊपर आ? हम होई रे तोर भौजी, छोड़ ओका झिनकी कहाँ छोड़, भगवती गाड़ा नहीं के, पी पी के तू यस बौराई गयो है। या भगवती गाड़ा तू ले लियो अब। अरे भौजी उतर पड़ो ऊपर से हमरे, बहुत गरू है उ भौजी। अरे भौजी उतर पड़ो, अब ना मारो हमें। नहीं, नहीं, उछिन्नी गाड़ू, देख लो मार कवन मेर हुआ था, ऐसे वहू के चोटिया लागत हुए। अरे बड़की भौजी, अब ना मारब, छोड़ दियो बड़की भौजी, छोड़ दियो। नहीं, नहीं, और पी के मारो, और पीबो, और पी लो दो चार बोतल। अरे बड़की भौजी, गलती होइ गए, अब कभो ना पीबे हम। अरे दारू का हम ताकब ना बड़की भौजी, और पिए के तो बहुत दूर के बात है। और इन्हें मारो बड़की जिज्जी, ये बहुत बौराए गए रहे, पी पी के पूरा नरक मचाए रहे, सोवे नाहीं देत रहे, मोहल्ला गंधवाए रहे ये। मार रे पतोहिया, मार इन्हें, जौन हम नाहीं गए पर ना, उ तू कइ डार, मार इन्हें, अच्छे के बल भर मार। अरे माई बचाए ले हमें, यही मेर ना पिटवाओ माई। अरे नाहीं भैया, तू बहुत बौराई गए रहो, हम ना बचाए पाइबे तू का, तू एकदम से हाथे से निखर गए रहो, केहू कहा सुना नाहीं मानत रहो। और मार रे मोटकी इन्हें, आज इन्हें सोझवाइन दियो मार मार के। अरे झिनकी बचाए ले हमें, कह दे बड़की भौजी ना मारे। हम तुहे नाहीं जानित के हुआ, हम कैसे तू का बचाए लेई? अरे झिनकी, हम तोहार मर्द होई रे मर्द, बचाए ले, हम तोरे कल्लुआ के बप्पा होई बप्पा। कौन मर्द, कौन कल्लुआ, केकर बप्पा? हम केहू नाहीं चिन्हित। Oh, no, no.